करवाई था, लड़का हमार नौकरी पाइ गा पुलिस में। आ तेरी, सारे का नौकरी पुलिस की लाग गवा, बड़ी नकुस यह है कि अबहीं वह आए जस बताइन, तो हम उनके थोड़े बतिया तो लेत रहे। वह बताइन यह है कि अबहीं उनके लड़का का सब चीज होइ गा है, दौड़ निकरि गा, पेपर निकरि गा, जौन कलमिया वाला होत है। अबहीं मेन डॉक्टरिये बचा है। का बताई सर जी, बहुत गवा गा। देखो गपद्दू, हैं? गपद्दू, दंतारे के लड़का यही रास्ता पे है। डंडा बहुत फट, क्या कर रहे हो? डंडा बहुत फट देनी। मार, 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 डंडा मार। लाठी मार। क्या कर रहे हो? मांग मांग गुटखा पान खात हैं, मेहरारू बिना लौंडा दुबरान जात हैं। भाग चला भौजाई, दियवा धक्का मारत है। ऐसा जा कहीं सोझाते ना है, बनते ना तमाकू, लागत है गड़बड़ दे दीनी तमाकू की, गड़बड़ दे दीनी तमाकू लागत है। चलो कौनो दिक्कत नाई है। लड़का नौकरी पाइ गा, गाँव भर मिठाई बाँट चुके हैं, गबद्दुआ खिया भाई नाई दिहन है। कहले गबद्दुआ खिया बाँट दे। अरे तो है मिठाई, बहुत मिठाई है। लड़का नौकरी पाइ गा, चली गबद्दुआ खिया पहुँची। गबद्दू, ओ गबद्दू, कहाँ है भैया गबद्दू? ओ गबद्दू, गबद्दुआ, गबद्दू, ओ पट्टीदारवा, पट्टीदारवा। कौन हुआ सार चिल्लात रे, कमन हुआ? तमाकू ना खाए दिही थी सबसे। कौन हो रे हल्ला मचाए है? गबद्दू। अरे भैया दंतारे, कहाँ रहे हो बा? मने पूरे गाँव मिठाई बाँटिया न, इतना खुशी के माहौल छना है। और जौन है कि बैठो, बैठो, बैठो। जानो। अरे बैठो, बैठो। हाँ, बैठो। अरे सुनो। हाँ, बैठो। अरे मिठाई तो खवावत हो। अरे कौने खुशी में यहाँ हो? मिठाई खवाई था, लड़का हमार नौकरी पाइ गा पुलिस में। आ तेरी, सारे का नौकरी पुलिस की लाग गवा। बड़ी दिक्कत है, पटीदार लोग का आपकी रवाई ले सार। बड़ा दिक्कत है। अब लड्डू लेके आवा है, बिना खाए तो हाउ तो नाहीं चलत है ना, खाए परी जरूर। जा पूरे गाँव में हम चुरत है, हर गाँव गाँव का बच्चा बच्चा जानी कि हमार लड़का नौकरी पाइ गा और तुमका पता है ना। अरे हम बहुत ठीक, बहुत ठीक भैया दंतारे की जौन अपने पटीदारे में नौकरी होइ गवा एक ठोरी पुलिस के ना। अरे मने अब सुन लेव, अब सबका हम मिठाई दे दी, तुमका ना मिठाई खवाए भाई पटीदार का तो बताओ का होई? अरे हम सोचा पहले गबद्दुक चली जाई, अरे मिठाई तो ऐसा खतम होइ गा, लेकिन मैं दो पीस धरी है, ले मिठाई तो खाओ। हाँ। और सुनो, और लड़का हमार नौकरी पाइ गा है, खुशी में हम पहले खा दो बताई। खाओ, खाओ, खाओ मिठाई, खाओ। ज्यादा गदगद होइगा भैया। हाँ, गदगद लड़का नौकरी पाइ गा। तो पटीदारी में बहुत सब भूजे रहे, अब देखो जलवा ना दिखाई जलवा देखो अब गाँव भर में। अब की तो जलवा जलाल करे खे, अरे जनता हो। जलवा काहे ना जलाल पटीदारी के लड़का नौकरी पाई तक बहुत सब भूजे रहे ना। हाँ। अब टाइम हमारो आवा। हाँ। अब देखो हम एक एक जन के तो उंगली गाड़ी में कइ दिया, मतलब गाड़ी में उंगली कइ दिया। हाँ। अब तो बड़ा निक लइका आयो भैया, अब मजा आई, का करी? जी तो ये खाई परत है। का फुसफुसात हो गदर? अरे, सुन ना। हाँ। कहती रहन मिठाईवा बड़ा नीक है। मिठाई बहुत बढ़िया है। गबद्दुआ बहुत जरत रहे हमरे लड़का के देखे। पढ़त रहा तब ये जरत रहे कि तो नौकरी ना पावे के बे। अब नौकरी अब पाइ गा, उनका गाड़ी नीचे से धुआं, यही पहन का आए ना मिठाई दिए, यही पहन मिठाई दिया है। भैया कहे के चाहे जौन हम बहुत खुशी हैं। हाँ। अरे हमरे कतना खुशी सारे कोई होइ नाहीं सकत है। बस। अतना खुशी हन कि हमरे पटीदारी में नौकरी होइ गवा। नौकरी तो होइन गा। हाँ, तब ठीक है, मिठाई बड़ा नंबर एक है। हाँ, खाओ, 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 खाओ। तब खाओ ठीक है। जाई छेदी के दे आई। हाँ, दे, दे, अरे मने वह कहना देबो बेचारे कहीं, हाँ? हाँ, नहीं, अरे नहीं। पटीदार हो, हाँ, हाँ। ये धराओ वहू कहीं, हाँ। हाँ, ठीक है। अरे हाँ। सीन पसीना हन। अरे कौनो दिक्कत ना है, सबेरे, सबेरे। कौनो दिक्कत ना है, जाओ, हाँ, बताइए। ठीक है, तब जाइत है। हाँ, जाओ। हैं? जाओ, देख क्या तले हम मिठाई खाई थे। हाँ, हाँ, खाओ, खाओ, खाओ। जाओ। खाओ, संझक पार्टी चली। जाओ। ठीक है, तब चलित है। ठीक है। हाँ, ठीक है, ठीक, ठीक है, ठीक, ठीक। चिनौटिया धरो बताई। अरे, अच्छा, ठीक है। चोरावे आयो है? नाही हो। केरिया नहीं का? नाही हो। सारिया कहिया नौकरी पाई गवा, अब की मारी पटीदारे भरे नाश कई गई। अब यही ठाव से बर्बादी पटीदार लोग के शुरू। बाप कहाँ गोड़े सीधा मूड़े पहुँच गवा। अरे बाप धर से सीधा आसमान। अरे बाप, ई का करी, जीव के जरे मिठाईवा खाए ना हम, लेकिन एका खाबे हम, बहुत सारे कहिया का मिठाई खाबे हो, का? लेकिन अब का करी, जियरा से हमरे पूछो नौकरिया पाया जात है दादा। लेकिन जा, कुछ खेल खेलत तो जरूर पटीदार होई उनके। और सुनो, छेदी कब्बे लगे जाई थे, छेदी के बैठे होई, तना आसान से उनके हम नौकरी लागे देबे। अरे गबद्दू, अरे जा, पटीदार यही काम आई है, नौकरी उनके लागी जा। छज्जी। हाँ भैया। ओ छज्जी। हाँ भैया। अरे। का जनता रे? अरे ना जाने हो। का भैया, बताओ। लड़िका नौकरी पाइगा हमार। बैठो, बैठो, बैठो। पुलिस में भर्ती होइगा हो। गजधारा? हाँ, लड़िका नौकरी पाइगा। गजधारा नौकरी पाइगा? वाह, वाह, मिठाई बाँटी थे, वाह, मिठाई बाँटी थे। ले मिठाई खाओ, ले, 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 ले मिठाई खाओ। अरे गजधरा। हाँ, गजधरा मिठाई होइगा भर्ती। हमरे तो भैया विश्वास है नाहीं परे आवत। विश्वास नहीं पाते? हाँ, गजधरा नौकरी पाइगा। मने वाले पूरे गाँव चुरत है कि हमार लड़िका नौकरी पाइगा, तुमका भाई पता ही नहीं भवा। तो मने वर्दी पहिर ली? अब वर्दी पहिर ली, अबहीं नाहीं पहिर लीस, मतलब सब कुछ फाइनल होइगा है। हाँ, बस थोड़ा यक्के चीजिया बचा, डॉक्टरी जौन हुआ थी। अच्छा, मेडिकलवा, मेडिकलवा। हाँ, हाँ, हम नहीं कह पाए थे। हाँ। तो वह हो जाए, बस समझो कि हमार लड़िका पुलिस होइगा। चलो भैया, यहसे खुशी के का बात है? हाँ। तहार लड़िका नौकरी पाइगा, तू गाजो बढ़िया। गाजब ना, हाँ। अबहीं तक भूजे रहे, तो का अब हम भूजब? भूज दो। हाँ, भूज दिया, भूज दिया, बहुत परेशान किया रहे। भैया, हमसे भूल चूक जौन भवा होई, जानते हो। मने वाले छज्जी, हम आज तक तुमका हमार तहार घरो घरांदन वह कहा। नून तेल रोटी रहा। हाँ, हाँ, खानदान सब जब चाही तस होत है। हाँ, खावा तो चाही, खावा हमें बख्शो भैया। तो वाले तोरा। हाँ। लाओ, मिठाई खवाओ। हाँ, ले, मिठाई लाओ, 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 मिठाई खाई दो। ले, मिठाई खाओ। नहीं, नहीं जाने हो? हाँ। सबसे पहले तो हम गबद्दू कहन रिमांड मा लेब, उन्हीं के मुँह मा मूतब। गबद्दू गई? गबद्दू काहे उजारी? गबद्दुआ तो एके कुछ गड़बड़ किहे नहीं है, गड़बड़ तो हम ही किहा रहे। यानी नाव लिया था गबद्दुआ का, लेकिन उजारी हम ही के। अब सुने, चलो ठीक है, मिठाई हाँ, हाँ, मिठाई इनाम खाओ, यहाँ दी था, हाँ, या देनी, हाँ, हाँ। हमरे सुगरवा है, जनता हो। हाँ, हाँ, हाँ। मिठाई नंबर एक रहा और लड़िका, मतलब खुशी होइगा, बात एक नंबर एक रहा। हाँ, अब पाइगा लड़िका नौकरी, कहीं डॉक्टरी हो जाए, हमार लड़िका पुलिस हो जाए। अच्छा, डॉक्टरी अभी बाकी है। अब अच्छा ठीक है, तब चलित है हम आए। जाओ, जाओ भैया, तहार तो ऐसा ही खुशी के माहौल है यार। हाँ, और हमहू खुश हनी, ना जानो कि ना खुश हनी। नहीं, नहीं, हाँ, जाओ, चलो, ठीक है, आओ, जाओ, जाओ, जाओ। भैया। अरे गबद्दू, सुनो। कहाँ रहे हो भैया? हम एक चीज सुना है। अब सुनो, हमहू सुना है यार। सुनो, पहले हमें बताओ। ये बताओ, हम, मने सही सुना है कि गड़बड़ सुना? पहले हमार सुनो। का था? कोई है तो? कोई हम सुना है, हाँ। दद्दरवा के लड़का नौकरी पावे वाला है यूपी पुलिस में। वही तो यार मिठाई दे के गा। आवा रहा यूं। यूं मिठाई दे। वही तो नहीं निकला है। झूठा बताई दिहन, सुगर है। ये आपके खाए नहीं गा है मिठाई। सुनो, हाँ। शहर हल्ला मचाए है, कहत है, बदला लेब, सबसे उजार देब अबकी हम। बदला लेब? बदला लेब। अरे भैया, तोहरा ही न हुआ लियत रहा हमसे। मतलब, सार कहते दगवाई देब अबकी। कहिस गबद्दू का उजार देब। अब ई बताओ, हाँ। कौनो दिमाग ना है कि सारे नौकरी ना लागे दो, रोक दो? दिमाग? हाँ। दिमाग तो बहुत लगायन, लेकिन दिमाग पुरावत ना है कौनो कि बस मने छेड़ दीन जाए तो नौकरी ना पावे, लेकिन है एक दिमाग, एक नुकुस है, भगवान दिहा है भाई। अरे, कवन नुकुस है भैया, कवन नुकुस है भाई? नुकुस यह है कि अबहीं वह आए जस बताइन तो हम उनके थोड़े बतिया तो लेत रहे। वह बताइन यह है कि अबहीं उनके लड़का के सब चीज होइगा है, दौड़ निकरिगा, पेपर निकरिगा, जौन कलमिया वाला होत है। अबहीं मेन डॉक्टरिये बचा है। का कहे, अच्छा। हाँ। तब यह तो दिक्कत यह है। हाँ। अबे बौरहान दौड़ निकार दिहिस, हाँ। पेपर निकार दिहिस। हाँ। अरे तब मेडिकल में का है, वहाँ निकार देई। वह तो ना निकार पाई चूतिया राम। तब पेपर बताओ, पास होइगा? बताई गया है, बताई गया है कि लड़का सब निकाल लेगा है, हाँ। लेकिन कुछ हुआ लड़का के पास खर्चा ना है, दाम कौड़ी नहीं है। हाँ। वो दोसर बात, डॉक्टरी नहीं भा है। तो आज बताई गया, उनके लड़का आवे वाला है। तब आवे वाला है, रुपया लेके जाई, काल से लाग जाई। ओहो, ये तू सुनत काहे ना बतिया यार? अच्छा, सुनो, सुनो, सुनो। तब वह आई लड़कवा। हाँ। लड़कवा जब आई, ओकरे बाद में चलो रस्ता में कहूँ हमहू लोग खड़ा रही, गाड़ा बैठा रहा जाए। तो? गाड़ा बैठा रहा जाए, आवे जैसे वैसे गोड़ हाथ तूर दे। अरे भैया। गोड़ हाथ तूर दे। अरे तब तो बहुत बढ़िया प्लान। तब? अरे कहाँ रहे हो भाई तक के दिमाग में? सुनो, गोड़वा हाथवा जब तूर देबो, हाँ। चाहे पतवा वतवा कूच दियो। वो सुआय आई, नहीं गोड़े हाथ टूट रही। जिंदगिया ना बर्बाद करो बेचारे के यहाँ, नहीं तो मेहरारू भाग जाई। चलो। गोड़े हाथ। गोड़ हाथ। लेकिन नौकरी लागे ना दियो ससुरो। ना लागे दिया जाए यार। सही दिमाग बताया, चलो गोड़े तूर दियो एक चीज जाने रहो गबद्दू। कौन चीज? नाव तहार लियत रहा कि गबद्दू क दिया बुझारी। कौन में सार इंसान है, हमरे यहाँ तहार नाव लियत रहा, तोहरे यहाँ हमार नाव लियत तो रहा। बस ऐसा है, तुमसे हमार विरोध करी, हमसे तहार विरोध करी। यानी उजारी दोनों जन का। दोनों जन का उजारी। और दोनों जन का, पूरे गउँवा के बात। उठो बताई। हाँ। उठो। चल। मिठाई खा, खाओ यदि नहीं के। खाइ लेव, झूठे बताए ना, चलो वही जमा तो लागे, खाइ लेव दियो। खाओ। उठो फटे दे बताई, मिठाई खाए को खाओ ना, उठो फटे दे। उठित है, अब सुनो। मिठाईवा खाए को पैसा लागे। ढांसू, ढांसू मुंगरा लइ लो मारे खती ससुरो का। हाँ। लो, उठाओ बताई। भाई तो सुनो। उठाओ तो बताई। ये का हम में रह गए। ये का हम में रह दो। हम तनी जमक के मारा। अच्छा, वो वाला एक ठो लाठी रखा। उठा लो, उठा, उठा ले, लाठी रखा। जल्दी उठाओ, जल्दी, जल्दी उठाओ। हाँ, चलो, चलो। सुनो, हाँ। चाहे रात हो जाई, चाहे दिन रही, चलो, जब तक ना आई, तब तक गाड़ा बैठा रही। मारत सार का आज बद्दे कह दो। चलो, उठाई के। चलो, फिर चलो, आगे चलो। फटे दे बताई, चलो। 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 चलो, बताई, सड़की पहुँच गवा का। देखो, गबद्दू। हैं? गबद्दू। दंतारे के लड़का यही रास्ता पे हैं। यही वाले? हाँ। हाँ, यही रास्ता पे हैं। और सुन लियो, आवे, तैसे ई गलमच्छा बांध लियो। बांध लियो वही लागे। सुनो, सुनो, पहले आओ बताई थे। गलमच्छा बांध के, तू यह पेड़े के आड़े लुका जाओ, हम ये गड्ढा में लुका जाए। हाँ। और तुरंत आवे तैसे बंद कर दूं वाला। जल्दी परो जमा देनी। हम तुरंत वाला दिन दो। बांधो फट दे। बांधो, बांधो, लुका जाओ। बांधो। कौन ये बांधा जात है? जा, मुझे नहीं सुनो। देखो, देखाई तो नहीं है। हाँ? देखा नहीं है। देखो, अखिया मूंद गवा भैया। वाह, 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 वाह। सुनो, हमें गन्नम जाइत है। जा, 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 तू जा। जा, जा, जाइत है। आओ तो हाथ तो आज हम हड्डी गोड्डी टूट रहा साहब। लुकाई दो, हाली से बता। बड़ा कांटा है मुझे कहीं। आवे दे इन्हें ससुरहू कहीं आज। आवे दो। मारा भी इन्हें बद्दे होई गए हैं आज। ओ गबद्दू भैया हो, 10 घंटा होइगा, अब भूखन पियासन मरा जात का है। भाहो, आवा ना है अभी। 10 घंटा होइगा, भूखन पियासन मरा जात है, अभी आवा ना। घामे में यहाँ बैठे बैठे सारे कहीं परान निकरी गवा। बताओ कब आई? हाँ, बताओ। आज ही कही रहा आवे क्या? आज अब तुहिन से तो कहा तर बताओ, तुहिन तो कहो है। ओ, देखो भैया गबद्दू, अब हमरे बस का रही नाई गा। पूरा देह जोर जांगर जात है। ये घामे में यहाँ बैठे बैठे पसीना मुड़े से गिरी आवा। हाँ। का करा जाए, बताओ, अब तुही बताओ जौन करी। कुछ समझ में नहीं आवत है। सुनो, हैं? लागत है। हाँ। गाड़ी बोलत है। गाड़ी क आवाज आवत है, हमरे कानी में आवा। बोलत है, लुका फटे दे, बताइए। लुकाओ, लुकाओ, लुकाओ। चुप्पा ही लुकान में हो। सुनो, 2-3 घंटा के दिन और बचा है, और 3 घंटा में है तब आएंगे हैं ससुरऊ, और ससुरऊ के हाथ जोड़ते चापिन देख है। कतना लिहो तुमका एक है। हाँ। उनका ससुरऊ मारा जाए कि बद्ध हो जाए। बद्ध हो जाए। उनका नौकरी नौकरी रह जाए, उनका मारा बा गोड़े टूट जाए। आवे दो, पुलिस बनी है ससुरऊ, पुलिस बनी है, उनके बप्पा हम उजरी हैं। आवे दो। चलो ठीक है, आवे दो आज। आवे दो, घाम तो बहुत तेज लागत है, पाई पाई चुकाई उनसे हम। हाँ, आवे दो। आवत हो ससुरऊ, आई गो। ए गबद्दू, हैं? गबद्दू, आई जाओ। आइगा। रुका रहो। आइगा, दौड़ लो। निकरे दो, निकरे दो। दौड़ लो, दौड़, दौड़, दौड़। अभी रुको, अभी रुको, अंदर है, अंदर है। अंदर है, अंदर है, अंदर है। कूदी परो। अरे आवो भैया। अंदर ही आवा। चलो। हाँ, आवत है। वह ससुरऊ आवत है। हाँ। वह ताको वह। दखान। ए गबद्दू, हाँ? रुको, एका रुको, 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 रुको। ए, रुक, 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 अरे, ऐसी कैसी? रुक, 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 रुक। डंडा भाव फट दे। क्या कर रहे हो? डंडा भाव फट देनी। मार, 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 डंडा मार। लाठी मार। क्या कर रहे हो? हाथ उठा। मेरे साथ क्या कर रहे हो, सालो? अरे यार, हाथ क्यों, अरे हथवा तोड़ डारी यार, तुम लोग हाथ क्यों तोड़ रहे हो? मैं पुलिस वाला हूँ। सुनो, सुनो, एक मिनट। हैं? सालों ने, अरे हाथ टूट गया। हाँ, चलो, बाप रे। हाथ टूट गया। हाथ लाठी लेके भागो। हाँ, हाँ। सालों ने मेरा हाथ तोड़ दिया, भोसड़ी के। मेरा कल ही मेडिकल था पुलिस वाला का, अब क्या होगा बाप, मेरा लड्डू वड्डू बांट था। सालों ने मेरा हाथ ही तोड़ दिया, मैं क्या करूं? सालों ने मेरा हाथ ही तोड़ दिया है। अब मैं अपना गाड़ी कैसे ले जाऊं? हाँ? क्या दुश्मनी थी? मेरा बाप ही साला भोसड़ी दुश्मनी किया होगा किसी से। ये गुंडा बवाली मेरे को मार के चले गए, अब मैं कैसे जाऊंगा घर अपने? बैग को पड़ा रहने दो, बैग से क्या लेना देना। ई भैया, जब पांजर मारे है, तब का करेगा चलावत हो? यार भाई यार, मेरा हाथ मत छो यार, हाथ कोई आया और मेरे को मार कर चला गया, मेरा हाथ ही टूट गया। कोई आया? अरे! हाँ! कौन आया? पता नहीं, दो लोग थे वो। हिंदी बोलत है, तो बाहर से आए हो कहाँ? भैया, मैं पुलिस वाला था, मेरा मेडिकल ही बाकी था, मैं घर पर आया था कुछ पैसा लेने। अच्छा। कम पड़ गया था, तो ये मेरा ही हाथ ही मार के तोड़ दिए हैं। कौन था, चिन्हे? अब हम पहचान नहीं पाए। वही है कौनो सारे। अरे, भैया, हम ये गाँव तो वही ना। तब बाइक चला लेते हैं? हाँ भैया, चलाई तो लीत है। हमें जल्दी से हमारे घर ले चलिए और ये हमारा हाथ का कुछ दवा हो, नहीं तो ये अभी हमें लगता है अभी कट कर गिर जाएगा। के तू दिन कोई दुश्मनी किया? अरे, पता नहीं, हमको कुछ पता ही नहीं। मैं घर जा रहा था, वहां से आया था अपने कैंप में से। अच्छा। और घर जा रहा था, कुछ पैसे कम पड़ गए थे, तो वही अपने बाप से लेने गए थे। पकड़ो, मेरी कामे जात रहे ना, हम लूल लंगड़ मिल गए हमें। अरे यार भैया, इस तरह ना बोलो। चलो भैया, मेरे घर किसी प्रकार आप पहुंचा दो बस आप। अब ले चलो भैया, इंसानियत जिंदा है, ले चल भाई, ले चल भाई। का बा भैया? अरे भैया जी, हम जा रहे थे और कोई दो लोग आया और मार कर मेरा हाथ ही तोड़ दिया। अरे कहूँ बाहर से पढ़ के आए रहा तो तुमने मार तू उतार दी। भैया, हमको सिर्फ घर पहुंचा दो। अब ले जाए परबे करी। आराम से। हाँ, ठीक, ठीक। चलिए तो भैया। हाँ, किसी प्रकार हमको पहुंचा दो भाई। किसी प्रकार ना कुछ पकड़ बैठा रहे हो, ना लोला हाथों गिर गए। अरे हमार का पकड़ तो लोहा लक्कड़ पकड़ो ना जो हुए। चलिए। चलो भैया, चलो, बहुत दर्द हो रहा है। धोखा दिया तेरी। ओ, चलो भाई, चलो भैया। कहारत का हो, चली तो है। हरिया राखो। एक बद्दू, निकल गए, गए। गए ससुर? गए सर, सुनो। मुंह खोलो, बताओ। अरे देख, पहले देख लो आगे पीछे। देख, ना, कोई नहीं, सुनो, सुनो। अरे कहीं यहाँ। तू मारे, तू कसे दिला के दियो। हाथ जौन हम तूरा है गांठी से ऐसे। एक तो तूर दिया मुँह। नहीं तो हाथ टूट गया है उनका। हाँ। अब ले। सुनो, उनके सात पीढ़ी उन्हें पुलिस में ना भर्ती कराए पाई, तो ना हमारे ससुर अब ये। अभी तो हम जाने। ये हम लोग का हो जाए, इनके बाप। सुनो, सुनो। हैं? चलो जल्दी जल्दी, का पहिरे हो कपड़ा? या का उतार दो। ये उतार दो, सब बदलो, जल्दी जल्दी बताई। बदल के चलो, भागो। पहले घर चलो, चलो, भागो जल्दी से।